सुबहिया के निकला, अबही देखाए नाई परिन बनवरियो दहिजरा क पूतू। पता नाई कहाँ रहाला, कौने दुनिया में रहत है, है नहीं तो। ऐसाइत कान काव भा बनवरिया का कि यक्को बात हमार सुनते नाई है, कुल बतिया सुन के अनसुना कई दियत है। अब पहिले रहा दियर सबियर लेट सुन लियत रहा, कैसो सुन लिए पर सुनत रहा। ई मेर के नाई रहा जैसे होई जात है, कान काव होई गए करे दहिजरा क पूते के। अब तो ऐसे चिल्लावा करो भैंस यस, लेकिन ओकरे तो कुछ सुनाइए नाई दियत। पता नाई काव होई गा है, हमार तो एकदम जीव कचुआई दिया बनवरिया दहिजरा क पूत। अच्छा रुक जाओ, फोन लगाई, आखिर देखी ये कहाँ है। डायल किया हुआ नंबर अभी व्यस्त है, कृपया थोड़ी देर बाद प्रयास करें। धन्यवाद। यकर तो हमेशा फोन बिजी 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 जात है, कहूँ केहू से चक्कर तो नाई चलत है। हम्मे तो इहे लागत है, कहूँ ना कहूँ ओकर चक्कर जरूर चलत है। अरे हमार दादा, ई काव देखित है बाप? ई काव किहे है रे दहिजरा क पुतवा? इहे हमसे कहि के गए रहे कि अब्बा आइत है 5 मिनट में, और ई बड़की माई किए हुए, झोटहिया पियरकी किए हुए, केका लइके आए है माली माला पहिराए का? आई का ते सहरी सहरा लगाए है रे दहिजरा क पुतवा बनवरिया, सच सच बताए दे आखिर कौन कारनामा ते कई के आए है? ई मटकी तहार सौतन हुए, तहरे लिए नया साल पे गिफ्ट लाए हन। हमार ये धर्म पत्नी हुए, हम इनसे बियाह कइ लिए हन। अब ये यही घर में रहिहैं तहरे साथ, तहार सौत बन के। नया नया साल है, नया नया माल है, पु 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 पु। पु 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 पु। ये बेमिसाल है, ये लाजवाब है, पु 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 पु। पु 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 पु। या पु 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 दहिजरा क पुतवा, ई कुल करम करे से पहिले त धसे नाई रे चुल्लू भरे क पानी में डूब के काहे नहीं मरि गए रे दहिजरा क पुतवा? मने तोरे बिटिया पतुआ हो, दमाद सब आवत जात है, तोरे कैसे दिमगवा में सुझौआ पड़ा रे बुढ़वा दहिजरा क पूत बनवरिया कि लाओ अध बुढ़ापा में लाओ हम बियाह कैली दूसर, हैं? तोरे बियाहवा करत के शर्मो नाई लाग कि कैसे हम बियाहवा करी और कैसे चार मनइन के अपन सकलिया देखाए पाइब? मेहरारू लाए हैं, अखिया देखो जैसे बटन। ते यही फिदा होई गए रहे रे, हैं? मने हमरे में कौन कमी रहा कि ते जाए मेहरारू लई आए? आ दहिजरा क पूत, अखरिया डारा, उछिन दगाड़ा, तोरे खटिया जाए रे, तोरे कालरा पकड़ लिए रे, आज एक आज मरी जा रे कुकुरा दहिजरा क पूत। ए बुढ़ंची, क्या बोलती है रे तू? तुझको क्या मालूम है अभी फैशन के बारे में? मुझसे पूछ, अब आ गई हूँ ना मैं तेरी सौतन, अब रोज रोज एक एक फैशन तुझको बताती रहूंगी, तू परेशान मत हो। जो तू बोल रही है ना पियरकी पियरकी, अरे ये तो हाइलाइटर है, हाईलाइट कराई हूँ मैं। मेरे बाल येलो कलर के मैं कलर में करवाई हूँ, इसी पे तुम्हारे बनवारी तो फिदा है, इसीलिए तो मुझसे शादी किए हैं। तू क्या जानती है रे बुड्ढी? अरे बड़ा नीक करम कई के आई हूँ बदमाशऊ, बड़ा नीक करम कई के आई हूँ, उजागिर कई दिहू दसवा आपन। हाईलाइट कराए के आही देखा, झटलही कहाँ कहाँ पकड़ के उहे झटवा पियरका नोची लिए, नहीं चली जाओ यहाँ से चुपाई मार के। हे मटकी हे, आज तक जौन हम्मे तै बोले, तौन बोले, कुल बर्दाश्त करेन। लेकिन बस, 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 कहि दीत है, यन्हे जो अगर तै कुछ भी बोले, त तोर रियती से जबान घसी के और काटि दियबै। उहे जौन महाभाई एक पीछे जूड़ा बान्हे नाई हू, वही में सलाई लगाई दियब और पेट्रोल छिड़क दियब और फूक दियब। जिंदगी भर से उहे जूड़ा बान्हे चली आई हू, त का जनबो फैशन के बारे में? गंवार रहिउ और गंवार रहि जाबू जिंदगी भर। और हमरे डार्लिंग का उल्टा सीधा बोले आए ही, इनका इतना हिम्मत पड़ि गए, ललकी पियरकी निहरी हैं। ए बनवरिया दहिजरा क पूत, बस सीधे कायदे से कहित है कि यका भगाए दे हमरे नजर के सामने से, बस भगाए दे तुरंत, और हम कुछ नाई जानित है। भगाओ एका, भगाओ। अबही तो सही से कहित है कि बात मान लियो, नाई तो हम उधराए गए ना, तो तहरे दोनों जने के चटनी बनाई देब, चटनी। हे बुढ़िया हे, क्या बोलती रहती है तू? तुझको समझ में नहीं आता है क्या? मेरी शादी हुई है बनवारी डार्लिंग से और मेरा आज घर प्रवेश है, इसीलिए मैं घर प्रवेश प्रवेश करने जा रही हूँ, समझी कि नहीं? और वो तो मैं करके रहूंगी, तू नहीं मुझे रोक पाएगी। और घर मुझे नहीं, तुझे छोड़कर जाना पड़ेगा, समझी कि नहीं? ए बनवारी जानू, भगाओ ना इस बुढ़िया को। ये तो दूर से ही कितनी बदबू दे रही है, छी छी छी। मैं इसके गले जो लग गई होती तो मैं तो अभी तो सड़ गई होती, बाप रे बाप। जैसे लगता है कितना दिन से नहीं नहाई है। अरे भाई, ठंडक भी पड़ रही है तो बुढ़िया कहाँ नहाएगी, गंधौड़ी बुढ़िया। हे, हट मोटकी, हट, हट समनवा से, मार पूरा बदबू बदबू फैलाए हू। तनी हवा आवे दो, हटो तनी। ना गन्हात ही जैसे कौनो हगल गन्हात होई, मेर गन्हात है। और नहातिउ नाई, 10-10 दिन बीत जात है ठंडिया में, तो का होई? इही नाते हम दूसर बियाह कइ लिए हन, इही कुल कारनामा के नाते तोहार। अब इहो एक ठू मेहरारू आइ गई ही हमार, अब रहतिउ तो देखतिउ केस महकाए रही पूरा हमार घर दुआर, समझिउ कि नाई? हटो, हटो, हटो सामने से, हटो, जाए दो अंदर, हटो। हट रे मोटकी घौलरवा, हाथी नंदनवा, हट, काहे नहीं हटते ते तब नमस कही त हट। अरे बनवारी जी, हमें माफ कइ दियो। अब हमसे इतना बड़ा भूल नाई होई, अब तो हम कब्बो नाई गारी वारी दियब। जौन तू कहबो तौन करब, लेकिन हमें अपने से दूर ना करो, हमें ई घर से तो दूर करो, हमें ना छोड़ के जाए मजबूर करो। अरे बनवारी जी, पियरकी के भगाई दियो, भगाई दियो कही ता, जौन कहबो तौन करब। अब हम तोहरे बिना नाई रह पाई बनवारी जी, भगाई दियो यका। अब त ई पियरकी नाई जाई, जाई त हमहू जाब एकरे साथे। आओ तोका ई घर चाही ना, त रह ले, अपन घर लइके रह, हमरे दूनो मिला जाइत है। छोड़ हमार गोड़वा, छोड़, छोड़, छोड़ रे मोटकी हमार गोड़वा, छोड़, छोड़। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा, हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा। घर छोड़ कर ना जाओ, दिल तोड़ कर ना जाओ, दिलबर न मिलेगा। हम जैसा कहीं आपको दिलबर न मिलेगा। बनवारी, हमार छोड़ के हमें ना जाओ। ओहो जानू जी, देखती हो इस बुढ़ी का नाटक, तब से तो शुरू हुआ है, खत्म होने का तो नाम ही नहीं ले रहा है, और तो और बढ़ता जा रहा है, बढ़ता जा रहा है। मैं तो तंग आ चुकी हूँ, मुझे तो घबराहट जैसा हो रहा है। चलिए यहाँ से। हाँ मोटकी हट, छोड़ हमार गोड़, छोड़। काहे पिया तेरी मेरी बात बन नाही, काहे पिया तेरी मेरी बात बन नाही, सौतन का चेना ही जो मेरे गल बान्ही, सौतन का चेना ही जो मेरे गल बान्ही। अरे वाह मटका, जान गएन तू हमसे केतना प्यार करती हू। ई नाटक करे रहेन हम कि आज से तू हमें गरियाओ रियाओ ना, अपने मर्दे के इज्जत करो। आज से जो तू गरियाई दिहू ना, त सही में दूसर बियाह कइ लियब, समझू कि नाई? ठीक है बनवारी जी, मेरा नाटक सफल हुआ। ठीक है, मैं चलती हूँ अब, टाटा बाय बाय। आओ उठो, उठो, आओ गले लगाई ली। तू ही हमार धर्म पत्नी हो जन्म जन्म तक। आओ इहू जन्म में और सातों जन्म में तू ही हमार धर्म पत्नी रहबू मोटका। I love you. I love you too Banwari ji, I love you too. Hello दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। हंसते रहिए और सदा मुस्कुराते रहिए। बाय बाय, धन्यवाद, टेक केयर।